बड़की जीजी, तू त कतनी गजब लागत हो जीजी। ई त तहरे ऊपर लहंगा चोलिया बड़ा सूट करत है। अरे तहार तो जवाबे नाई है बड़की जीजी, जवाबे नाई है। तार काटो दखिनहियो, तू त ही गउवे में नजर लगाए दियत हू हम्मे, तू का कम लागत हू? अरे देखा कतनी सुंदर लागत हू, जैसा लागत है नगीना लागत हू, नगीना। जैसे कोनो लागत है कि कोनो नाग के नागिन बिछड़ गए हुए, वैसे तू ही लागत हू। जा तू खिचड़ी खाए, जाओ भतार काटो ही हमें नजरिया डारी तू तो। अब्बे हम त पेड़े पे के गिरही वाली हन लागत है। तहार नजर बहुत कातिल है, बहुत कातिल है। अरे जीजी, नजर वजर कुछ नाई लागी। अरे अपन ही सखी सहेलन होई सब है। ई बताओ बड़की जीजी, उ कुल छोड़ो हटाओ, हमें बताओ हम कौन मेर का लागी था, मने नीक उक लागी था हमारी जीजी? अरे ललकी, ते तो एकदम कतई जहर लागत है, कतई जहर। इतनी खूबसूरत लागत हो, पूरा एकदम तन देखात बाटे, तन। जैसे हीरोइनियन का देखात है, वैसे तोरहू देखात है रे ललकी भतार काटी। इहे कपड़ा पाए रहू, अब्बे ना कही कि अच्छी लागत हू, तब उहो बुराई, अब कही दी था अच्छी लागत हू, त झूठ जानो बोली था। हम्मे त ई कुल कपड़ा भाई नाई अच्छा लागत है, बिल्कुल नाई अच्छा लागत। ई का कहत हू बड़की जीजी? हाँ, तब का, बड़की जीजी कौनो गलत थोड़ी ना कहा थी। मने तू शहर में जाती खिचड़ी खाए कि गाँव में खिचड़ी खाए? अरे अपने अम्मा के यहाँ जाती खिचड़ी खाए, देहाते में, देहाते में, कौनो शहर में नाई जाती हू। अब जो ई पहिर के तू जाबू ना, त तुहे चार मनई घूरी है। आ तहार अम्मा ना तुहे खिचड़ी का, तुहे दलियो भात नाई दीहे, कहिए जा भतार काटो का पहिर के आई हू हमार नाव बेचे। जाओ दादा, तनको करम लायक नाई लागत है। कहाँ का पहिर लिहू बड़की जीजी, अच्छा नाई लागत है। शरम नाई लागत है तोहरे, जौने पावती तौने पहिर लियत हू। अरुआ घसुआ। रहे दे, जौन हमार है तौन ठीक है बात है। आज तो हम इहे पहिर के जाब, मॉडल बन गए हैं, मॉडल तो मॉडल ही मॉडल जाबे। ऐसे नाई पहिर के जाब चोली लहंगा कट। हाँ? क्या बड़की जीजी, एक ठो बात पूछी? का हुआ रे दखिनहिया, पूछ, का हुआ? तहरे घरा वाले, मने तहरे अम्मा तुहे बलाए रही कि नाई बलाए रही कि वैसे तू पहुँचत हो हमारे बड़की जीजी, हैं? खिचड़ी खाए? तेरे दलिद्दरिनिया भतार काटी दखिनहिया, ऐसन काहे कहत है? ओ ई नाते गई त हमार बड़की जीजी कि अगले सलिया तू गए रही खिचड़िया खाए, त मार पूरा हंगामा होइ गए रहा। यस खवाई करे रही, यस खवाई करे रही कि केहू के जबानी तरे एक कवर नाई गए रहा, आ तू मारे रही पूरा साफ कइके खिचड़ी पानी कुल धई दिहे रही। तब तो तहार अम्मा कान पकड़ लिहे रही कि अब तो सबके बलाई पर अपने खवक्कड़ बिटिया का नाई बलाई। त यसो कैसे तू जात हू बड़की जीजी? लागत है तहार दावत नाई आया है, तू वैसे जात हू। जाओ अब्बे भगाई जाबू, हम्मे तो इहे लागत है भगाई ही जाबू तू। ते तो नाई भगाई जाबे रे चुहटनिया दलिद्दरिनिया, ते बची रह, आ हम चाहे भगाई जाई चाहे ना भगाई जाई, बस ते चुपान न हो तो अच्छा है। मार पूरा बेइज्जती कराई दियत हू, जे ना जाने उन्हों जनाई दियत हू। ई मेर कही तू चुहटनिया, हम नाई जानत रहन तू है। हाय रे हमार दादा, सच बात बताओ, कहू के तो बड़ा मिर्ची लागत है। देखी ललका जीजी, देख लिया, देख लिया जीजी का, हम तो सोची था जीजी जौन भूली भक्कड़ी हुए तौन इन्हें जनाई दी, के जाने भाई भुलाई गए हुए परसलिया बतिया, इनके बेइज्जती ना होए पावे, चार मने थू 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 नहीं कह पावे। हम इनका इज्जत के बारे में सोची था, ता या हम ही भुला बुरा उल्टा सीधा कहे लागत ही। यही नाते कहा है मनई में कि मनई गु खाए तो खाए दे चाही, केहू केहू बीच में नाई बाझे चाही। वैसे हमहू नाई बाझे चाही, हम बउरही हन बउरही, जौन मनइयन के हम सहयोग करे लागी था, बताए दी था, कौनो बतिया जनाई दी था। अब हमहू नाई जनाए, हमहू ऐसा बनब अब। अरे तहरे सबका बत कहिए नाई खतम होई, चलबू कि नाई चलबू खिचड़िया खाए? कि जब सही में साफ होइ जाए, जौन दखिनहिया कहा थी, भले बड़की जीजी ऐसो ना साफ करे, पर खाए खाए मनई जो साफ कई रही हैं, तब जाबू चाटाई भगवाना, हाँ? चलो जल्दी से, अम्मा अम्मा हमरे सबका अगुआरत होई हैं, चलो। हाँ, हाँ, ललकी, चलो, चलो, हो दखिनहा, चलो। तनी कायदे से बोले के सीखा, चार मनई के सामने कैसे काव बोले के चाही, कैसे काव नाई बोले के चाही। कुल मेर का उतीरा रखा अपने अंदर, जानियो। तो वीडियो पसंद आया हो तो प्लीज लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कीजिएगा।